बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लापसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लापसी। केहू केहू से कम नहीं पतोहिया पिए पेपसी। केहू केहू से कम नहीं पतोहिया पिए पेपसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लापसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लापसी। ई कुल काव है? आज घर में खाना वाना कुछ नाहीं बनी। आज सब केहू कड़े कड़ उपवास रह जाओ। काहे, आज कौन त्योहार है जौन उपवास रहे के पड़ी? आज कौनो तिउ त्योहार ना है, बिना तिउ त्योहार के उपवास रहे के होई। अरे, जब से ई घर में आए है, खाली दाल भात रोटी, दाल भात रोटी खात खात मन अकताई गए। कान खोल के सुन ले बूढ़ा, आज हम खाना वाना नाहीं बनाइब। आज हम चाट, चाउमीन, अर्गर बर्गर खाइब। ना घर में दाल भात रोटी बनी और ना हमें खाए के पड़ी। का इहाँ हम बाजार खोल के बैठी है चाट चाउमीन के, जौन खाए बिना लल्लान है? कहियो आँखी से देखे ना है चाट चाउमीन? आँखी से तो बहुत देखे है, लेकिन जब से बियाहवा कइ के इहाँ आए, देखे के लिए तरस गए। केका चाट कहथिन, केका चाउमीन कहथिन, ई कुल खाए तो हमें जमाना बीत गए। बियाहवा कइ के आए रहे, 90 किलो के रहे, आए के इहाँ 80 पे अटक गए। काहे कि चाट चाउमीन खाई के नाहीं मिलता तो 80 पे नाहीं अटकिब? ई तो दिनों के दिन हम दुबराने जात हई। मोटकी जिज्जी ना कह के कहीं सबके हमें पतरकी जिज्जी ना कहे लागे। बहुत सहि के रहे ई घर में, और अब हमसे सहन नाय होई। आज तो हम चाट चाउमीन खाई के रहब। कौनो जबरदस्ती बा? हाँ, जबरदस्ती बा। लाओ पैसा हमें देओ, आज तो चाट चाउमीन अर्गर बर्गर खाई के रहब। जाए के रेस्टोरेंट में बैठ के खाइब, वहाँ के खाए के मजा कुछ अलगवे है। वहाँ चाट चाउमीन अर्गर बर्गर पिज्जा इडली डोसा सब कुछ खाइब। इतना उड़त है जैसे लागत बा पैसवा हम गठियाए के रखे है, जिभ चटोर बनी है। तोहार बेटउआ कमाए कमाए जौन कुल पैसवा तुहें लाए के देत हिन, का करत हिउ? कुल लाए के हमही के दे देत है, तुहें ना देत है। जब तोहार बेटउआ सैलरिया पइहें कुल पैसवा लाए के तुही तो देत हिन, जौन 100-50 रुपया बचत है हमें देत हिन। अब वह में हम सेंधू टिकली खरीदी कि चाट चाउमीन इज्जा पिज्जा खाई, काव करी हम उतने में? तुहसे पैसवा मांगित है तो कहियो तोहरे पैसवे ना रहत है, आ तोहार बिटिया जब आ जइहें तब भले पैसवा निकल आवत है। देखो अम्मा, बहुत होइ गए, हमें पैसवा देव, आज तो चाट चाउमीन खाए के रहब। काहे कि आज हमार जिभिया कैसन सोइठान सोइठान लागत बा। बाबा जी, बाबा जी, हम बहुत परेशान हई, कुछ उपाय करो बाबा कि हम मुसीबत से निकरी। तुमसे ज्यादा परेशान हम हई। अब तू काहे परेशान है बाबा जी? सबेरे से कौनो जजमान अउते ना है तो परेशान रहिब नाही? बैठे बैठे हमार कमर धैलिस, एक ठू कुतउओ झाँके ना आए। अच्छा, तो यही मारे तू परेशान है। हम तो जाने तोहरहू परिवार के कौनो समस्या बा। चलो, कौनो बात ना है बाबा जी, कुतउआ ना झाँके आए, हम तो झाँके आए है ना। अरे जजमान, खाली झाँके से होई? कुछ दान दक्षिणा लेके आए है? बाबा, पहले उपाय तो करो हमार कि अगवे दान दक्षिणा दे देब। बताओ जजमान, कौन समस्या लेके आए हो? बाबा जी, बाबा जी, हम अपने माई और मेहरारू से बहुते परेशान हई। माई से परेशान हो कि मेहरारू से परेशान हो, पहले एका बताओ। दूनों से परेशान हई बाबा जी, दूनों से। दूनों के झगड़ा में बीच में रेताइत हम। माई कोर से बोलित है तो मेहरारू कहते, "बस खाली माई क अचरा पकड़ के बैठा रहो।" और मेहरारू कोर से बोलित है तो माई कहते, "मेहर बसुआ हई हम।" ना माइये हमसे खुश रहे, ना मेहरारुए हमसे खुश रहे। अब तू ही बताओ बाबा जी, अब करी तो का करी हम? बस इहे इतना समस्या लेके आए हो? अरे, ई तो हम चुटकी बजावत हल कइ देब। देखो जजमान, देखे से तो लागत बा तू काम काजू मनई हो, काम करत होइबो, तो पैसवा कमाए के तू केकरे हथवा में देत हो? कमाए के केकरे हथवा में देब? माइये के हथवा में ना देब, और केकरे हथवा में दे जाइब? अब कुछ पैसा लुकवाए के अपने पास रखे रहित है, काहे कि हमरहू तो चार ठो साथी संगती हईन। देखो जजमान, कमाए के माई के हथवा में देत है, वो अच्छी बात है, अपने पास लुकवा के रखत है, वो अच्छी बात है, लेकिन तोहरे मेहररुआ के देखी? देखो जजमान, तोहरे मेहररुआ त कहीं घूमे टहरे के मन कहत है कि ना कहत है? ले जाए घुमा टहराया और देखबो झगड़ा झमेला अपने आप खतम होइ जाई। अपने मेहरारू को बात मनबो, कहियो अनदेखी नाय करबो, देखबो कहियो घर में झगड़ा झमेला नाय होई। ना मेहरारू के बात माई से चुगली करो, ना माई के बात मेहरारू से चुगली करो, देखबो झगड़ा झमेला अपने आप शांत होइ जाई। बनवारी भइया, तू इहाँ का करत है? अरे, ई ठगवा है, ठगवा। ई जइसन बताए रहिन, इनके बतिया मान के अपने घरा में वइसन हम किहे, जउन तनी मनी ठीक चलत रहा, उहो खराब होइ गए। तू इनके चक्कर में ना पड़े जाए बनवारी भइया। तू इहाँ खड़े खड़े आपन टाइमवा ना बर्बाद करो, जाओ के अपने घरा में देखो, तोहरे माई से मेहरारू से जबरदस्त झगड़ा होत बा। अरे जजमान, इतना देर बकर बकर लगाए, हमार दक्षिणवा तो देत जाओ। तू ससुर के नाती सबेरे सबेरे आए के हमार बोहनी खराब कइ दियो। बाबा जी, पहिले आपन समस्या के समाधान करो। जउन तोहार मेहररुआ तुहें घरा से निकार दिहे बा, आए के बाबा बन के बैठा हो, तब वही लगे दूसरे के समस्या के समाधान किहो। तब तू खनवा नाही बनैबू? नाही बनाइब। जेकरे ज्यादा भूख लागी जाई, अपने हाथे बनाई, अपने हाथे खाई। अपने बेटवा कुल कमइयो धराए लेबू और खियैबू हम्मे खाली दाल भात रोटी। तू सास पतोह के घर में कउनो काम वाम नाय रहते करे के, सोए उठ के खाली लड़ाई झगड़ा करे चालू कइ देथू। हे देखो, हम्मे ना कहि के अपने माई के तनी समझाओ। का होइ गे माई, काहे झगड़वा होत बा? तै मेहर बसवा हमसे का पूछत है? अपने मेहरिया से जाए पूछ। मेहरिया से पूछे के हिम्मत नाय बा, हमसे पूछत बा, काहे झगड़वा होत बा? का होइ गे रे हमार मेहरिया? अरे अरे, ई का कह दिए? का होइ गे रे मोटकी? तू दहिजरू के नाती, तुहें भगवती धरे, जनते हो नाय का होइ गे? अनाड़ी बनत है। माई रे, तनी तही बताओ काहे झगड़वा होत बा? हम्मे नाही पता बा, काहे ना जाके अपने मेहरिया से पूछते? का होइ गे मोटकी, काहे झगड़वा होत बा? हमहू के नाही पता। जब तोका नाय पता बा झगड़वा काहे होत बा, माई के नाय पता बा काहे झगड़वा होत बा, तब झगड़वा होत काहे बा? का केहू हम्मे बताई कि काहे झगड़वा होत बा? जब तै हमार मुँहा खोलवाई चाहत है त बताए देती, तोर मेहररुआ जिभ चटोर होइ गवा। का जिभ चटोर होइ गई? खाली दाल भात रोटी खिया के रखबू और कुछ खाए चाहित है त कहबू जिभ चटोर होइ गई। अब भले सबके याद आ गए काहे झगड़वा होत बा। कब से कुकुरवन की नाई भौंकत है, माई तय बताए दे, मोटकी तय बताए दे। अरे बतावे केहू नमुए नाई लेथिन। लड़े के नाई केहू केहू से कम नाई रही। माई तनी ई बताओ, तोका कउन कमी हम रखे हई? कमाए के लाए के तोरही हथवा में पैसा कौड़ी देत है ना, तब काहे झगड़वा करत है? और मोटकी तय, तोका कउन कमी हम रखे हई जउन माई से तय झगड़वा करत है? चाट चाउमीन के कमी रखे है? हाँ? का चाट चाउमीन के कमी? और नाई तो का, जब से आए है खाली दाल भात रोटी, दाल भात रोटी, ये खाए के मिलत है, कउनो सब्जी उब्जी खाए के मिलत है? तोहरे माई से पैसा मांगत है कि हमें पैसा दे दो, जाई बजरिया में चाट चाउमीन खाए आई तो पैसवे नहीं देते हैं। अपने बेटवा कुल कमाई धरवाए लई हैं और खियावे के दाल भात रोटी, यही से आज खाना वाना कुछ नहीं हम बनाइब। ले आओ, इहे इतना बतिया के लेके झगड़वा होत बा। तोहरे पहिरे ओढ़े में कउनो कमी रखे है हम? खाली पहिरावे ओढ़ावे से नाय होत है, कुछ बढ़िया खियावे के पड़त है। जा खियाए दे, खियाए दे अपने मेहरिया के, घर के खाना बेन्हे अच्छे नाय लागत। अरे चुप रहते ना माई, तहूँ कम नाही है। तू चाट चाउमीन खातिर लल्लान है, चला तुहें चाट चाउमीन खियाए देते। पैसवा कहाँ बा जउन चाट चाउमीन हमें खियैबो? कुल पैसा तोहर माई तुमसे धरवाए लेथिन। माई एक समनवा हजरैबू फुरैबू का जउन कुछ पैसा चोरवाए लुकवाए के रखे है? चलो जल्दी से तैयार होइया, जउन तोहर खाए के मन कही खियाए देब। अरे सुमड़वा, का अपने मेहरिया कनवा में बोलत है? कुछ नाही माई, तोरे पतोहिया से कहत है माई से झगड़वा उगड़वा ना किहा कर, और तहूँ ओसे झगड़वा ना किहा कर, पतोहिया से मिल के रहा कर। अब काहे मुँह बनाए के खड़ी है? जाए काहे ना जल्दी तैयार होइ जाती हो। वैसहू बाबा जी कहे हैं कि मेहररुआ के कउनो बतिया कनसुनी नाय करबो त घर में झगड़ा झमेला नाय होई। जब एकरे हाथ भरे जिभिये भय भय जाई तनी चाट चौमिनिया खिया आई। चाट चौमिनिया खिया आई। समोसवा खियाई दा ए सैया, चौमिनिया खियाई दा ए सैया। समोसवा खियाई दा ए सैया, चौमिनिया खियाई दा ए सैया। हमके सूरापुर बजरिया तनी घुमाई दा ए सैया। हमके सूरापुर बजरिया तनी घुमाई दा ए सैया। समोसवा खियाई दा ए सैया, चौमिनिया खियाई दा ए सैया। हमके सूरापुर बजरिया तनी घुमाई दा ए सैया। हमके सूरापुर बजरिया तनी घुमाई। सलनवा तनी तीखा बनायो, हमार जिभिया बहुत सोइठान बा। बनाए देउ भइया, बनाए देउ, जैसन हमार मेहररुआ कहत वैसे बनाए के ओका दे देउ, और जेतना खाए चाहे ओका खियाए देउ, पैसा के चिंता ना कियो, हम खड़ा हई। का हो ए जिज्जी, अकेले अकेले चटवा खइबू, हम्मे नाहीं खियइबू? काहे नाहीं खियाइब ललका, इहो कउनो कहे वाली बात है? वैसे जिज्जी अकेले खाए वाली नाहीं हइन। रहिया में जेही भेटाए जात है जिज्जी वही के खियाए देथिन। ए भइया, तनी एक जगह चटवा और बनायो। अच्छा जिज्जी, सब केहू मिलके इहाँ चाट खात है, हम्मे नाहीं बतायू। आओ दखिनहिया तहूँ आओ, जेतना तोर खाए के मन कहो तहूँ खा। ए भइया, तनी एक जगह चटवा और बनाओ, एक जनी और आइ गहिन। पैसवा के देई? तुहें खियावे खातिर लाही कि सबके खियावे खातिर लाही? रहिया चलत जेही भेटाए जाई सबके खियावे लगबू। पैसवा तू देबो और के देई? अब हमार जान पहचान के आए गए तो खियाइब नहीं? बनाओ भइया बनाओ, दुई जगह चटवा और बनाए दो। तू पैसा के चिंता ना कियो, हमार मनसेधू खड़ा है, पैसवा दे देइहैं। बाबा जी हमें गलत बताए दिए रहिन का कि मेहररुआ के बतिया कंसरी ना कियो, ओकरे बतिया कंसरी ना कियो, ई तो हमें बिकावे पे लाग बा।